जा तू अपने घरे बचवा, जा, जा बाद में आया। रुको रे, देख ले। ए ससुर, तू जाबा कि मैं तोरे गाड़ी में पेट्रोल छुआई, जैसे कुकुर भागबा। भाग। जा। सुनता हो? सुनत ही। हमें कुछ ठंडा चीज चाही। ठंडा पानी? नहीं। तब कौन ठंडा? स्प्राइट चाही, इतना तेज गर्मी है, देखत हा, ऊपर से इतना तेज घाम बाटे। चला ठीक बा, अब्बे लाइत है। अब्बे लाइत है, कब अब्बे लाइत है? और हमार बात सुन ला। का? अच्छे से तोहार पैर, कमर, घूंघट सब चीज ऊपर आए के चाही, ठीक बा? कुछ ना देखाए के चाही। तो ये घरे गाँव वाले जाने कि जौन है, इनकर पतोह संस्कारी है। अरे यार, तो देखत है, इतना ऊपर साड़ी पहिने बाटी, ना कमर देखात है, ना पेट देखात है, और देखत है, गोड़े मोजा पहिने बाटी, गोड़ो ना देखात है, बस इतना हथवे खुला है, का यूं मुन लेई? अरे, एक नंबर काम के हुआ बा। चला। हाँ। तोहार बात हमेशा मानी, लेकिन तू ही नहीं मानते। आवा। अम्मा नमस्ते। अरे बेटवा, आ गया बम्बई से? हाँ अम्मा, आइए। खुश रहा, खुश रहा पतोहू, खुश रहा, बस करा। सात बार गोड़ धइ जाते, सात बार, संस्कार है। अच्छा। हाँ। हाँ, यही तो चाहबे करी। हमार पतोह देखा बम्बई रहत है, लेकिन गाँव के संस्कार रच्चौ नाय भुलान बाटे। मेहरारू हमार जानता हूँ माई, बहुत संस्कारी, बहुत संस्कारी। एकरे अंदर संस्कार ना कूट कूट के भरा बा, गाँव कौनो संस्कार ना भुलात नाय। हाँ बेटवा, देखात बा, एकर एक्कौ अंग नाय देखात, देखा गोड़े क अंगुरी नाय देखात बा, इहे रच के खाली हाथ देखात बाटे, मोहनौ तोपे हौ। अरे पतोहू, हमसे का लजात हौ, कम से कम हम्मे देखाई दे। अगर माई तू कहा ना, हाँ। तो इनके हथवा में दस्ताना लगवा दी, दस्ताना, इनकर एक्कौ अंग ना देखाई पाए। हाँ, हाँ। और सुन ला, इनका हम कुछ बताइत नाय। हाँ। ये अपने मन से पूरा गाँव संस्कार सीखे बाटिन। अरे भौजी, आई गयो। अरे बेटवा, इहे चाहबे करे। हाँ, और जौन बम्बई में लड़किन छोट छोट कपड़ा पहनी जानता हूँ, हियाँ ले कुल जइहीं समुद्र उमुद्र में नचहीं, एंजॉय करहीं। हाँ। लेकिन हमार मेहरारू ना अपन गाँव वाले वेशभूषा में रहत है। हाँ बेटवा, इहे चाहबे करी। हाँ। अच्छा, जा, जा खाना वाना खाई लेत जा। अम्मा भले हो? हाँ, हाँ, भले है पतोहू। तोहे बरे ना काजू बादाम लियाई है। अच्छा। और बिट्टी तोहे बरे ना, हाँ। खूब निक निक हार लियाई बाटी और एक ठो शर्ट कपड़ा लियाई है। का मतलब शर्ट का है माई? मतलब हियाँ तक के फिराक लियाई है। अच्छा, चला खाना वाना खावा, चला। चला। जा बेटवा, जा आराम आराम हाँ, ठीक, ठीक माई। हाँ, हाँ, जा। जा, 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 हाँ। हे बुढ़ऊ हे। हाँ। तू हियाँ बरसिंगे कटत रहबा? का करी, तोहार मुड़ी काटी? हाँ, काट ला, हमार मुड़िए काट ला। दहिजरू नातिन, अपने बहिनी के मुड़ी काहे ना काट ले होता? अपने बहिनी के ना काटब, सबसे पहले तोहार काटब, ओकरे बाद जेली में जाइके आराम से हम चैन के रोटी खाब, जानू कि नहीं? चैन के रोटी खइया, अबे ना खात रहा का चैन के रोटी? अरे मार खियाइन देत बाटू। पहले सुने। हाँ, सुनावा। बेटवा पतोहुआ आइहन बम्बई से, जा कुछ सामान लइ आवा। बेटवा पतोहुआ आइहन त का करी, चली पकड़ झूली हम? अरे झूले के ना कहते, कुछ खाए पिए वाला सामान लइ आवा। कुछ ना लइके आउब सारन के। बस कुछ ना लइ आवा। अब बतावा सारन के, बियाह करे एक्को महीने ना भे, मेहरारू लेके सार भाग बम्बई, हियाँ ना कि बूढ़ पुरनिया आदमी के सेवा करवाई मेहरारू से, लेकिन ना कहे हम बाबू अपने मेहरारू के ले जाब, शहर घुमाउब। अब बतावा, गए शहरू, शहरी वेशभूषा कइले, छोट छोट कपड़ा पहिने, संस्कार नाम चीजे न रह जाए ओकरे अंदर। अरे तहार गलत सोच बा, बुढ़ाई दाएं तू छठिया गया है। अब बेटवा बियाह करे बा जवानी में अपना न लइके रहे, तोहरे लगे छोड़ के जाए। हमरे लगे ना छोड़ के जाए, कम से कम घरे रहे, बूढ़ पुरनिया आदमी के दू रोटी दे, सेवा पानी करे यहाँ। दुई रोटी देबे त तोका बियाह करे रहे। तब के थत करे रहे? तब के थबदे करे रहे। तू का करे जानबे? तू करे रहा ना जानता है? चला ठीक, ज्यादा चौरन से ना कढ़ा जानू नहीं। अब का कहता है, पतोहू अपन बदल गई बाटे शहर में जाइके। ना बदली बे। तोहका हम बताई ने। हाँ। एकदम साड़ी पहिन के ऐसने आइबे, ऐसने आइबे कि ओकर एक्कौ अंग नाई देखात बाटे। अच्छा, मतलब संस्कार ओकरे अंदर कूट कूट भरा बा, कुछ भुलान नाई बा? नाही, रच्चौ ना भुलान बा, ना बदलिन बा, रच्चौ जैसे रही वैसे ही बाटे। हाँ, ठीक है, चला। हाँ? हाँ, चला घरे। हाँ, तो काउ खियउबा ओकर लइ चल के? यही बरसिंग बालत ही, चल के खियाई देब आराम से। बरसिंग खाए? बरसिंग न खाए? तू खाए है कबो? तोहर माई खियाए रही तो है? हाँ, हमरे माई एकर ना रोटी बने बने खियावत रही। अच्छा, रोटी बने बने खियावत रही। तो बरसिंग न खाए ना, एक काम करते, जाती पशु हार लेके आवत ही, आराम चला दे, वही खाई दुन मिली, हाँ? हे भगवान हो, तोहार ना बोले के आदत नाई कि बाकी चाहे जवन हो जाए। अरे तब काउ लेके आई? अरे कुछ जाता साग सब्जी लइ अउता बढ़िया से। वही तो कहत ही, अगर जानतू पशु हरवा और यही बरसिंगे मिलाए के मकोल खियाउब ना, आराम से खाए के हाथी हो जाई। अच्छा, एकरे माने तू भैंसा रहा ना? हाँ? एकरे माने तू भैंस हो। हम तो भैंस है यही। चला। चल तहार का बोधन करबही। हाँ, हाँ, चला, चला, चला। चला आवा। चला बाजार से लेके आई। हेलो, कहाँ हो तुम? जल्दी आओ, मैं घर के पीछे रेडी होके खड़ी हूँ। मुझे फ़ोटो खिंचवाना है और वीडियो बनवाना है, अपने फ्रेंड लोग के पास भेजना है ना। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी आओ, मैं यहीं पे खड़ी हूँ, वेट कर रही हूँ। माई, भौजी। का रे भौजी के? अरे भौजी, चला दिखाई भी अरे बताओ का भा? अरे चलबू। अरे। हाँ, बतावा का हुआ है? कहाँ रह गए थे? अरे दोस्त तारन बात करत रहे। एक काम करो, फटाफट मेरी फोटो क्लिक करो। चला। हाँ, क्लिक करो। एक। हाँ। दो। हाँ। तीन। हाँ। और लेबू? हाँ, पाँच सात फोटो क्लिक कर दो बढ़िया बढ़िया। चला, चला। हाँ, चलो। हाँ, और बस? हाँ, बस। और? बस। देखा माई, एक लास्ट पोज। का रे, का रे, ई का होत बाटे? अरे सासू मॉम। ननका? हाँ। का तैं करत है? रील बनाते, रील, इनकर फोटो लेते ही, फोटो। अरे का पहिने तैं देखत है? सासू मॉम, एक मिनट, थोड़ा ये फोन पकड़ो ना, ये, हाँ, आ जाओ, हम दोनों साथ में फोटो। अरे हे, मोबाइलिया पटक दिया तू ना, का कहत रहो अपने बहरी? बहुत संस्कारी यही नहीं, बतावा कौन संस्कार दिखावत है? What nonsense! जा बेटवा, मारा है ना, एकदम से हमार नाक नुकुरा कटाई देता। हियाँ पिछवारे आए, छोट छोट कपड़ा पहिन के, झोटिला खोल के, ऐसे ऐसे कर फोटो खिंचावत हैं। देखा कुल मनई कैसे ताकत है। अरे अम्मा जानबू, आइए नहीं, फैशन आए, फैशन। अरे तोहरे अइसन फैशन में ना आग लाग जाए, पूरा टंगरी देखात बा, हाई देखा। एक भाई। सासू मॉम के साथ। हाँ। अरे छोड़, हट रे। हट तू नहीं। अगर आप ना बम्बई चली जाबू ना, तो तू ऐसे छोट छोट कपड़ा पहने लगबू। नहीं, नहीं, हमका बम्बई ना जाए के बा ना, ऐसे छोट छोट कपड़ा पहिने के बाटे। हम त सोचे कि हमार पतोह जैसे आए, घूंघट काढ़ के साड़ी पहिन के 5 मीटर के, ऐसे बनी बाटे हमार पतोह, लेकिन हमार पतोह बम्बई गई न, बिगड़ गई, बिगड़ गई। सही बुढ़वा हमार कहत रहा। बुढ़वा ही ना कहत रहा माई, हमहू कहे रहे तोका कि भौजी ना संस्कारी है, एकदम छोट छोट कपड़ा पहिने ला होई, बम्बई गई है तो। का होत रे, का होत रे? ए, स्वामी जी, एक फोटो क्लिक कर दो ससुर जी के साथ। राम, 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 राम। ससुर जी, एक फोटो। राम, राम। ए, का रे बुढ़िया, ए, तै का कही है? और थोड़ा लगे। तो हमार पूरा और लगे। साड़ी पहने बा, ओकर एक अंग ना देखात बा। होई गया। लेकिन देख, एका पूरी एकर टंगरी देखात बाटे। एकरी ओर हम ना लखाब, एकरी ओर हम ना लखाब। अरे बुढ़ऊ, हम का बताई तोहका? ए, चुप, तै कुछ जिन बोल। का सारे, लियाए के अपने मेहरारू के बम्बई में वहीं वाला संस्कार भर दे एकरे अंदर? बाबू, फैशन आए, फैशन, तोहका का पता, ई कपड़ा है 12,000 के। अरे सारे, फैशन आए ते वैसे टहर ना, का छोट छोट कपड़ा पहने आए रे, वैसे टहरा। अरे बाबू यार, समझा करा बात के। ए बेटा, हे तोका एक बात बताई? हाँ। ई कुल फैशन ना हियाँ गाँव में ना चले, जहाँ से आई है ना, वहीं चला जा, जा दोनों जने, वहीं जितना फैशन मन का है, उतना दिखावत जा। अरे, एक हफ्ता के बात है, हमारे साथ रिटर्न टिकट है, फिर चला जाओ। एक हफ्ता ना है। हाँ। एक काम कर, तै अपने मेहरारू के लेके अपन निकर बम्बई, निकर। अरे बाबू, कैसे कैसे जा बिना टिकट के? हाँ, बिना टिकट के जाबे, चाहे पैदल जाओ, ओसे हमसे कौनो मतलब नहीं बा। हमरे घरे से अपन मेहरारू लेके निकर, निकर। बाबू, एक हफ्ता के बात है यार, जानते हैं, चाहे छोट कपड़ा पहने, चाहे मोट कपड़ा पहने, पहने देखा। एक हफ्ता ना, 1 मिनट ना, 1 घंटा ना रहा दे अपने हियाँ। निकल, निकल अपने जल्दी। हमसे ना जब बोलबू। अरे, हम कहाँ जाएंगे? अरे, चाहो जहाँ जाओ, लेकिन हमरे घरे नहीं रहना है। जाइए। ए, देसी चिरैया, मराठी बोल, ज्यादा जिन बोला, समझे? फादर इन लॉ, मेरी बात सुनो ना। हम लोग आए हैं गांव में थोड़ा एंजॉय करने के लिए। हम लोग ना 2, 4, 10 दिन एंजॉय करके चले जाएंगे। ए, फैमिली फोटो, फैमिली फोटो एक बार। आ जाइए, आ जाइए। हम ऐसे ना खिंचावे, बना का मार ए, हे सारे, अपन मेहरारू से भागे। बाबू। अरे, मैं मुंबई में जाऊंगी तो सबको दिखाऊंगी, मेरी छोटी सी फैमिली है, प्यारी सी। चलो। ए, नहीं, मेरे परिवार के ना हो। जा, जा, निकल, निकल, निकल। हम ना जाओ। लिया के इनका, हिला के लिया जा। नो, नो, सासू मॉम, नो, मैं नहीं जाना चाहती। पकड़ एकर हाथ। जा तू ना, जा, जा। अरे, जो जल्दी से यहाँ से भाग। हम ना जाब। ना जाबा सारे, लतियाई, हाँ? ए, कहो बूढ़ा, काऊ कहू, हाँ? पतोहिया फुल संस्कारी है, साड़ी चार हाथे के पहने बा, जवान जवान टंगरा देखावत बा, काऊ बताई हम? अरे बुढ़ऊ, जब आई रही ना, ओकर कहे ना, एक अंगुरी ना देखात रहा, पूरा गोड़वा से लेके मुड़वल पूरा साटे रही। हम कहे है ना, तब जाए के अपन मुंह खोले से। अरे, तू जानबू ना, आजकल के मेहरारू ना केवल दिखावटी पर रहत है, रीत के छूट पाई गई ना, यहीं तक कपड़ा पहिन पहिन टहरत हिन। हे बुढ़ऊ, तू तो देखा ना ओकर टंगरिया। ना, ना, हम देखे ना, देखे ना। एक काम कर, जानत हूँ, भले भगाई दे, जवन एकर लेके आई बाटी, चल बने खावा जाए, हाँ? हाँ, चला, चला, चला। अरे, घर हम चलबू, कूदी हूँ। अरे, रुका, अरे हाँ, बुढ़ऊ बड़ा निक सामान लेके आई। हाँ, चला, चला। भवानी कोप होई, भले सारे चला गए, अब जान ला उन्हन के हमरे हियाँ, हमरे गाँव में आवे के कौनो जरूरत नाहीं बाटे। हम आपन जिंदगी अपने हिसाब से आराम से जी लेबे, जानत हो कि नाहीं? कहाँ उन्हन अउते है ना, भगा दिए उन्हन गएन। हाँ, चला गए, लेकिन तोहका दुनिया के समझाए देत बाटी, अगर उन्हन घरे आवे खदेर देहू, घरे ना हिले दे के, हाँ? ठीक बा, ठीक, एक हम जाते बने खाई थे ना। हाँ, हाँ, सुना। बनवाई जात हूँ। हियाँ दे, एका ले जात ही, वापस कर देबा। वापस करे ले जाता? हाँ, और का? अरे, इतना मेहनत से आए बता, आज मैं बनाई खाली, बहुत दिन होइगे खाए। अरे, मेहनत केकर मेहनत हमार लाग रही, हम फिर वही मेहनत से जाते वापस के चलाओ दे। बाबू, हम तार बिटिया ही ना। हमार बिटिया हो, लेकिन खाए भी ना, केवल काम करे बता। एकदम सुन कटाई करत करत मर जाबा तू। ले जा बुढ़ऊ, दे। हट, हम जाते वापस के क्या बात बाटी। जा, दहिजरा मती आया, आज तोहका हम राती के बताई। तोका समझाए रहे ना, घूंघट में रहे का, जौन आज साड़ी पहन के अच्छे से अपने संस्कार में, लेकिन तोसे सबर नाहीं भा, अपन बम्बई वाला फैशन दिखावे लागू। अरे, मैं अपने फ्रेंड लोग को ये दिखाना चाहती थी, जैसे मैं शहर में रहती हूँ, वैसे गाँव में भी रहती हूँ। अरे, एक हफ्ता के बाद रे रुक नाहीं पाऊ? वो लोग फोटो और वीडियो मांग रहे थे, तो मैं क्या करती? अबला कहाँ जाबू? टिकट 7 तारीख का है। देखो यार, हम ना चालू में नहीं जा पाएंगे, हम एसी वाले में जाएंगे। हाँ, तो एसी वाले में जाबू, 7 तारीख के टिकट है, अब कहाँ चलबू? खेते में रहबू? एक काम करो ना। हाँ। अपने मम्मी पापा से चल के वापसी माफी मांग लो, हम लोग वहीं रहते जब तक कि हमारे लोग का टिकट नहीं हो जाता कंफर्म। अरे, तो कौन जरूरत है तोका अपन कलाकारी दिखावे के, बम्बई वाली छोट छोट कपड़ा पहने के यहाँ गाँव में? सॉरी। सॉरी हमसे ना बोला, उनसे बोला। अब गलती हो गया तो हो गया, अब वही वाला ढांचा मैं ये इधर भी अपना रही हूँ, तो क्या कर सकती हूँ, तुम ही बोलो। क्या कर सकती हो? चला घरे माफी मांगा कि जान रहा दें। चलो ठीक है, मांग लेते हैं, तुम कहते हो तो मांग लेते हैं माफी। चलो उठा। चलो। का अम्मा, का हाल बा? ठीक है बा बचवा, आपन बतावा। अपना सब ठीक ही बा। सुने तोहार बेटवा पतोहू आएन बम्बई से। हाँ यार, हन गएन। केस इतना जल्दी भेज दिहू? अरे हियाँ रह के का करिहैं, हुआँ जइहैं, चार पैसा कमाबे करिहैं। अच्छा, हेयत बाटिन तौ सामानवा। आठ तरीके इनका टंगरिया देखत हऊ कितना गोर गोर बा। कपड़वा एकदम चपका पहिने हिन है। अरे ससुर, तू जाबक तो काम मार के भगाई, तू लड़की ना देखे है? नाहीं, नाहीं देखे है। आँख सारे तोहर में हम फोड़ देब। फोड़ दे तू। अरे, इनका समझाए ला अम्मा। अरे, का समझाए ले, देखे होई, लेकिन ऐसन ना देखे होई, मॉडल वाला ना बचैया। हाँ। हम देख ले, और देख अगर ना देखे है ना, हाँ। तो बियाह कैले, वो अपन मेहरारू देखा। एनहिन देख ले तहिन है, भौजाइन तहिन है। इनका कदे भगाल तू। हे, जा तू अपने घरे बचवा, जा, जा बाद में आया। रुके रह, देख ले, तब ए जा। ससुर, तू जाबा के मैं तोरे गाड़ी में पेट्रोल छुआई, जैसे कुकुर भागबा। भाग। जा। जल्दी बोला, आप जौन बोले कोई। अम्मा जी, सॉरी। कैसन सॉरी मछरी कहत रे? अब हम ना जाने, रिस पूछा। कैसन सॉरी मछरी? मतलब हाथ जोड़ के तुमसे माफी मांग रही हूँ कि मेरे से गलती हो गया। मैं ऐसा कपड़ा जब तक गाँव में रहूंगी नहीं पहनूंगी। मैं जानता हूँ अम्मा। गाँव में रहूंगी तो साड़ी पहनूंगी। ई कहे चाहत बा, अम्मा हमका माफ कर दिया, अब जौन है गलती होई गई तो होई गई, अब छोटा कपड़ा ना पहने, हमेशा साड़ी में रहे जब तक घरे रहे। साड़ी पहने? हाँ। और मुँह तोपे रहे? अरे मुँह का एकर कुछ नहीं दिखाए। चला ठीक बाटे। हाँ माँ जी, वो मेरा एक ऐसा यहाँ तक फुल ब्लाउज है ना, मैं उसको पहन के रखूंगी और पेटीकोट भी पूरा पैर तक है, उसको पहन के रखूंगी। हाँ ठीक बा, जा, लेकिन अब ऐसन गलती जिन करू। ए माई, का करत हू? बाबू तोका हर के रहने से घर में जिन हिले दू। अरे चल बाबू छोड़। बाबू तोका मार खदेही, तू टेंशन जिन ला। जा, जा पहिन के आवा, एका कुल जिन पहिना करा। ओके मॉम, मैं अभी के अभी इसको चेंज कर लेती हूँ और लंबी वाली साड़ी ले लूंगी। चल अंदर, अंदर चला, चल अंदर। देखा, उ आए रहा, कैसे काव कहत रहा, गढ़ियावा कैसे देखत रहा, जाए पूरा गाँव भी हल्ला करे। अरे वो एक्चुअली में क्या है ना, गाँव के गंवार लोग हैं तो ऐसा ही कुछ रिएक्ट चला, मौका मिले, चला अंदर जल्दी घर में चला। बाबू का तब बताउब तोहका। का बताउबू बाबू का? अरे बाबू तोहार तोप भाहन खाई ले जइहें हमका। हाँ, तोहका खेदवाई दे, बैठी रहा। हाँ, जा। ए, और इनकर बाप जब देखा तब उहई। आराम से चलाओ, नलका टूट जाए ना, तोहरे बाप नहीं बनवाई। एक काम करा, बल्टिये भराई के बोले है, चला बाथरूम में डाई दे, हम जाब बाथरूम में। ए, तू खड़ी रहबू, हैं? खड़ी ना रह पाई। हटा, हम ना ले जाब। फेर ये आया सामान? हाँ, फेर ये। अब तोरे छाती के ठंडक मिल गया? हाँ, हमरे पूरे शरीर के ठंडक मिल गई। ये देखा, बेटवा पतोहू ना फिर से वापस आई गए हैं। काऊ, काऊ है? अरे, वापस आई गए हैं। ए, का करे, उन्हें घर में हिले दूँ, हाँ? तोहका हम हर के रहे, उन्हें ना आवे, उन्हें घर में जिन हिले दूँ, लेकिन तू मारू ना हिले दूँ घर में। अरे, पतोहिए बहुत माफी ओफी मांगत रही ना, यही के मारी हिलाई दे। ए, कुछ नहीं, अब भाई हम घर में तोहन बाहर निकलत बाटी। रो, कहाँ बाटे तोहन? कहाँ जात है? ए, कहाँ बाटे रे? निकल सारे अपन मेहरारू लेके हमरे घर से। सुनात बा कि नहीं रे? निकल सारे अपन मेहरारू लेके, निकल। हाँ बाबूजी। बाबूजी, बाबूजी जिन करा, हमरे घर से निकरा अब भाई, अब निकरा। बाबूजी, मैंने तो अपना गलती पूरा एक्सेप्ट कर लिया ना, अब तो मैं साड़ी पहन के रखूंगी जितना दिन गांव में रहूंगी। नाही, कौनो जरूरत नहीं, हम नहीं रही जानता हूँ। जा, तार से कौनो भरोसा नहीं बाटे, चाहो जब मन करे छोट छोट कपड़ा पहन टहरे लगू। जा, गाँव समाज वाले देखी काऊ कहीं में, जा, निकल मेरे घर से। बाबूजी, मैं कहाँ जाऊंगी? आप समझो, मैं जवान जहील आपकी बहू हूँ और मेरा अभी तो टिकट भी नहीं है चालू में, मैं जाना नहीं चाहती और मैं तो आप सबकी बात भी सुन रही हूँ, फिर भी आप लोग मेरे को निकाल रहे हो घर से। ठीक है, तोका हमरे हियाँ रहे के है यहाँ? हाँ बाबू। अगर तोका हमरे हियाँ रहे के है, हम जैसे जैसे कहब वैसे वैसे रहे के पड़े, हाँ? हाँ ठीक है, मैं आपकी सब बात मानने के लिए तैयार हूँ, आप बोलिए तो सही। तोहका अइसन कपड़ा पहिने के है, शरीर के एक अंग ना देखाए के चाही, चाहे झिल्ली पहिन ला, चाहे बोरा पहिन ला, समझत हो कि नहीं? यही हाथ हो तक ना देखाए के चाही। ठीक है बाबूजी, इधर मैं इतना इतना ना ग्लव्स पहन के रखूँ। हाँ, चाहो जौन पहिन ला, लेकिन एक अंग ना देखाए के चाही। ठीक है। और हे जौन घूंघट बा ना, पूरा यहाँ तक ढाका, हाँ? अरे ऐसे करोगे तो ऐसे मेरा कपड़ा खुल जाएगा। अरे ना खुले, पूरा एक रस्सी लाई बांध के रखे रहे हैं। ठीक है, ठीक है, आप लोगों ने मेरे को माफ कर दिया ना, ये मेरे लिए यही बहुत बड़ी बात है। अब माफी नाहीं करे बाटी, अगर इच्चो गलती भई ना, तुरंत घर में खदेरब, हाँ। नहीं, नहीं, मत खदेरिएगा जब तक कि हमारा टिकट नहीं हो जाएगा जाने के लिए। हाँ, ठीक है। चलिए, ठीक है। जा, घरे में रहू, घरे से बहरे निकरू जिन। हाँ, हाँ, ठीक है। पानी दाना ले भी घरे से निकरू। तो मतलब काम वाम कौन करेगा घर का? अरे बूढ़ा है, छोटकी बिट्टी इनों से काम करही। चलिए ठीक है, तब तो मुझे क्या प्रॉब्लम, मैं तो घर में आराम से बैठी रहूंगी। हाँ ठीक, जल्दी जा, जल्दी जा। अब है गाँव वाले देख लें, काउ कहिहैं। का लिखत हउआ? देबे भाषण? हाँ, दे भाई। हाँ, पानी दाना जिन लेवे निकरू बहरे। अरे पानी दाना ले निकरे, ओकर पूरा माल साड़ी उड़ी कतौ खुली रहे, सब देख लें काउ कहिहैं। हाँ, सब देख लें, तो का करा, उनका हम भीतर लइ जाए, जब लइ जाए, तुहिन दिहा, हम ना देबै। अब तू काउ करबू, हाँ? कैसे हम काउ करबै? अब पतोह बम्बई से आई बेचारी, अबे यहीं वाला ना जान सिस्टम, भुलाई गई उतना दिन गई भाई बे। हाँ, तो जब धीरे धीरे करे तबे तो जाने, ऐसे हरक देता है जैसे बहरे ना निकरे। हाँ, चलो ठीक है, हटा। ठीक है। हम खेतन से आवत है यहाँ। हाँ, तो आवत हत का भा? पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, आ, कमरिया गोले गोले, गोले गोले डोले राजा जी, कमरिया गोले गोले, गोले। हे कमरिया। अरे यार, चुप रहो। अब एक गलती मानू, हमरे माई से बाबू से कहुआ कि अब छोट कपड़ा ना पहिनब, जौन है, जब तक हियाँ रहब साड़ी पहिनब, तोहार जौन है कलाकारी फिर शुरू होइ गई। अरे तो क्या हो गया, बाहर थोड़ी ना बना रही हूँ, अब तो घर में बना रही हूँ ना। घर में कौन देखने वाला है? खाली आप देखोगे, आपका फैमिली देखेगा और दूसरा कोई देखेगा? अरे घर में बाबू माई सब आवत हन, ठीक बा? बाबू ही रतिया में लेटत हन, पगलेट ही बीड़ी उड़ी रखे हन, सुरती उरती रखे रहत हन, वो नहीं आवत हन, ठीक बा? मुँह बनाए हुए आ जाए तो का करबू, लग छुपे लगबू? देखो तुम ना बहुत गलत की, मेरा रील्स पूरा खराब कर दिए। नहीं, बनवा, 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 बनवा। पानी में चीनी जैसे। अरे राम, राम, राम। ला, ला। हे भगवान, भगवान। का रे पतोहिया, तोहका हम कहे रहे ना, छोट छोट कपड़ा ना पहनी, लेकिन तै मानी ना। बुढ़िया, हे बुढ़िया, का रे सारे, तोहका हम यही मारी घर में फिर रखे हैं। ला। छोट छोट कपड़ा पहने मेरे मेहरारू के। ला, सफाई दे। सॉरी। ए, सॉरी ने फोरी, घर में से तुरंत निकल, निकल हमरे घर से पे। क्यों निकल। बाबू? हे, ए, रुक जा। कान पकड़ के उठ बैठ, सॉरी मांगा। नहीं, कौनो जरूरत नहीं बाटे। चाहे सॉरी मांगा, चाहे जौन मांगा, हमसे कौनो मतलब नहीं बाटे। बाबू। हमरे घर में से तुरंत निकल सारे, ताई देर जिन लगाओ। बाबू, एक दाएं एकरी ओर से माफ किए, एक बार हमरी ओर से माफ करे, सॉरी। हाँ, रुक जा, हम माफ करते हैं, रुक जा। हाँ। आगे, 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 आगे। एक मार सारे बम्बई के रहा, मेहरारू के अपने ई सहूर सिखोबे, निकल हमरे घर से, अब्बे निकल। बाबू, हमार गलती है, गलती एकर बा, ठीक बा, ई जौन है गलती के भगावा हम कराई दे। ए, बताओ, तू ये निकल हमरे घर से, गलती निकल। मेरा नहीं है, गलती सब इनका है। इन्होंने तो मेरे को पहनना सिखाया। जब मैं इधर से गई ना शहर में, तो ये बोल रहे हैं, "देख, सारी छोरी कितने अच्छे अच्छे शॉर्ट शॉर्ट कपड़े पहने, कितनी फिट है, और तू भैंस जैसी दिख रही, साड़ी इतना 10 बीता की लपेट के रखती है।" बोलते, "शॉर्ट पहन, शॉर्ट पहन।" तो मैं पहनते पहनते सीख गई, मेरा आदत पड़ गया। कहे के मतलब हमार बेटा तोका जबरदस्ती पहने ऐसा? Yes, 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 yes. का रे सारे। बाबू, हमार गलती ना होई, हमका जानते हैं, रात के ना रोज घूसई, रोज घूसई, काहे छोट कपड़ा हमका लावा, छोट कपड़ा लावा, तब हम लाइके दे दे। जी, आप झूठ क्यों बोलते हो? आप झूठ क्यों बोल रहे हो? सच बोलो। दोनों मिली ना, गोचामानी जिन कर, हमरे घर से निकल, निकल। बाबू यार, माफ कर दे। माफ हम ना करब। अब्बे के अब्बे तुरंत हमरे घर से निकल, चाहो जहाँ जा, और जानते हैं, गाँव में जिन कहे, हम तोर बाप ना हो जाएंगे। बाबूजी, एक मौका मुझे और दे दीजिए बस। कौन मिले यार? निकला, एक दाईं होइ गया, दुई दाईं होइ गया, ई तहार सबके नौटंकी बाजी हियाँ बिल्कुल न चले। बाबू रुका, जा, एक और हाथ देके देख नहीं पाए बाबू, माफ कर दे। हम कुछ ना जाने सारे, जब तोहन एक बाबू, ये पादे हैं, गंधा रहा है। छी, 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 छी। का रे हम सारे तोहका एक दाईं माफ के घरे में हिलाए, लेकिन तोहन माने ना, फिर अपने मेहरारू के छोट छोट कपड़ा पहने। अब्बे निकर, तुरंत निकर। बाबू, एक मौका। एक मौका? हाँ। निकर, तर निकर, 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 भाग, भाग, भाग। काहे, काहे तू है? पतोहिया फुल संस्कारी हो, सुधर की बाटे। देखो, फिर छोट छोट कपड़ा पहने सा। अरे, तो का करी, ओकरे अंदरवा हम थोड़ी हिली है। अंदरवा ना हिली है, बहरवा ना हिली है, देखो ना। देखे तो। अब जानता हूँ, आवे कि ना उन्होंने घरे पर। हाँ, चलो, ठीक। हाँ, ठीक।